दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, अपने मम्मी जी से बोलो कड़क बोलिया, अपने मम्मी जी से बोलो कड़क बोलिया, अपने सासू जी से बोलो मधुर बोलिया। दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, अपने भाभी जी से बोलो कड़क बोलिया, अपने भाभी जी से बोलो कड़क बोलिया, अपने सारा जी से बोलो मधुर बोलिया। दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, अपने बहिना जी से बोलो कड़क बोलिया, अपने दीदी जी से बोलो कड़क बोलिया, अपने साली जी से बोलो मधुर बोलिया। दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, अपने भैया जी से बोलो कड़क बोलिया, अपने भैया जी से बोलो कड़क बोलिया, अपने साला जी से बोलो मधुर बोलिया। दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया, दुल्हा धीरे धीरे जायो ससुराल गलिया। काव, काव। कहाँ कौआ बोलत है दादा, के आवत बाटे? हमरे नैहरे तो केउ नाई अवैया है, लेकिन होइ सकत है खिचड़ी उचड़ी लेके अवैबे हुए केउ। आजी अटारी बोलै कागा, सुनियो है मोरे राजा जी अइहैं। आजी अटारी बोलै कागा, सुनियो है मोरे राजा जी अइहैं। राजा जी अइहैं सखी, राजा जी अइहैं। राजा जी अइहैं सखी, राजा जी अइहैं। संगवा में लागै कुछु लइहैं, सुनियो है मोरे राजा जी अइहैं। आजी अटारी बोलै कागा, सुनियो है मोरे राजा जी अइहैं। ललका काकी, का बनावत हऊ? अच्छा हे कलुआ हे, चप्पल पहिरे भीतर ना आए, भीतर ना आए, वहीं रहो, वहीं रहो, वहीं रहो दादा, वहीं रहो। अरे काकी, हम भीतर ना अइबै। ई बताओ, का बनावत हो? ए, दहिजरा पुतवा है, खाए तो नाहीं आया है। कुछ नाहीं रे कलुआ, ये भात बनाए ना, आलू धरे, ये कलुआ उबले कहिया। अब लेके आई था नून मरचा पीसी तो भरता लगाई था, और भरता भात बनाई। ई काहे काकी, गोभी भी मटर तो नाहीं है? गोभी वोभी मटर वटर, पैसा नहीं लागत है, पैसा तो हो चाही कि ले आई, कहाँ से ले आई? जाओ काकी, गौवा में केका हम नाई लाके दिहन है, झोरा झोरा भर के मटर, गोभी, टमाटर, कुल तमाम सब्जी। तू कहियो हमें बतइबे नाई किहू कि हमरे सब्जी नाई है। हाँ, कहाँ से लेके आवत है? तै कहूँ बोयो तो नाई है। अरे काकी, यही घेरौआ के तना गोभी बैठाए है, तना गोभी बैठाए है, ये फूल गोभी 2-2 किलो का, टमाटर फरा है, आलू है, वही खेतवा में मटर बोआ है। ये काकी, अब केउ रखहू नाई जाते कि केउ खेतवा में जाए दिया खाई नाई जाते। अब तूर तूर के पूरा गाँव गाजे है हम। ये कलुआ तो लायक हमहू दे दे रे। नाही काकी, रोज रोज जाब हम पकड़ जाब कि नाही, नाही जानते तू। अच्छा, तब रहाई दियो न दियो। अच्छा ललका काकी, हम चलित बाटे, अबहीं और हमें काम बाटे। अरे कवन काम है कल्लू तुम्हें? हमरे दाई दुई भदियाला भुजिया दिहे रही, वका के उड़ाइन के छत पर फैलावे के रहा। कहत रही चढ़वाई फैलवाई दियो, हम कहेन ठीक है, आइत है। तोहरे दाई दुई भदियाला भुजिया करी है, ठीक है, लेकिन अब तोहरे माई से मांगे लागी तनी भर चाउर, खपर दत्ता भूजा भूजे तो न दिहे, कहीं हइये ही ना ये बिल्कुल आँखी में लगावे। अच्छा काकी चली थे हम। भैया, काल ये हमरी घरे आग लगाई दा, झगड़ा कराई दा। ठीक है, बताई रहे हैं ना, अब ये पहुँची है घेराऊ खेते में हियाँ। और चली थे वही पुलिया बैठा। और जैसे ये ना उनके खेते में हालत देखेन, तैसे घेराऊ का अम्मा से जाए कही थे। कलुआ दहिजरा के पूत बहुत नीक केस बताई देस। बड़की जिज्जी के तो नाई बताइस, अपने माता रे के तो नाई बताइस है। नाई तो जे कहूँ चली संगरे तूरे तारे ना, तो वो सब हिस्सा बटइहैं। हम यही थे अकेले तूरी लाई। ई है करे ठवा चाहे जौन हुए ना, लेकिन एकरे इतना वही बुद्धि नाई है कि कौनो चीज अकेले तूरी लाई खाई गई। ई जरूर बतावत है हमें। आगी लागा जाए, सबना में झउआ तरैनी से आवत है चोर। ठीक है, कंडा चोरावे। दहिजरा पूते भतार काटी अपने गाँव का मेहरारू, मर्दे पूरा कंडा चोरा चोरा लेके चला जात है। हाँ, सुबेरे उठे ना जिज्जी, काहे नहीं चाहिए ना, बड़की तिवराइन के पछाड़ी गोबर हम चुप्पे से चोराई लिहन, ठीक है? और लाला क घर के चोराई लिहन ना, बड़की काकी घर के चोराई लिहन, सबके घर के गोबर चोराई चोराई हम ले जाए पाथन ना अपने वहाँ नीबी तरे। और कान के भतार काटो, डकौन डाका पड़ गई। आई रे मोरी मैया, करिया भतार काटी, उनके गोबरा ते चोराई लाई रे। तिवारी कहिया, तिवारी डॉक्टर के बोलाई के कहत रहे, "देखो डॉक्टर साहब, हमार भैंसिया गोबरा ही नहीं करत ही, पता नहीं कान काहे, औ खात ही भर भदूल।" अच्छी, अच्छी, केहू नहीं रहा उनके हियाँ। चार पाँच छोट रहा पछड़िया, बस हम कठरवा लेके गए, भरी लायन। तब भतरा काटा तू बताई रहावन है, वो तो जानत रहे गोबरा ही नहीं करती है। तो डॉक्टर आए हैं, चार पाँच सुई लगाइन है, तब से उनके भैंसिया पोके लाग। अब जिज्जी हमार कौन गलती, बस मांगा करो ना, दुई मनई घर से कौनो सामान मांगबो तो देहै नहीं, एक तो नीरज के घर से और एक तो बड़की तिवराइन, ला पड़े ही दानाई पड़े ही, हैं? और नीरज के अम्मा तनी होशियार ही ना, दूसरे घर के रहा तो मांग लिए, कहा आँखी काजर काढ़ लिए, और उनके घर के एक ठो चुरखुसनी नहीं पाए सकते। या मैया, यनहन दुइनो नगिनिये तो रस्ता में खड़ी हैं। कहा हो ललका, कहाँ जाती हो? हे जिज्जी, जात रहन बहिरे हमार जिज्जी, बहुत पेट हमार पिरात है, पता नहीं कान काहे। देखो चौबे खेते में ना जाओ, आज चौबे पानी वानी चलावत है। अरे भाई, हम चौबे पे खेते में नहीं जाबे। देखते ही सरकार इतना लंबा चौड़ा सड़क बनवाए है, कवन जरूरत है खेते बारी में जाए के? ललका, तू तो शौचालय पाए रह्यू। अरे हमार जिज्जी, काऊ कहीं कंडा उंडा धरे के जगह कहूँ नहीं रहा, तो वही कंडा धरे, बहिरे धरो तो भीग जात है हमार जिज्जी। हम कहन अपन शौच उच के लिए बहिरन चलिन जाब, कवन हियाँ ऊ लाग है। हाँ, हाँ, कम से कम कंडवा तो सुरक्षित रही तहार, भीगी नहीं, जलइबो, शरम हया तो तोहरे है नहीं। हे जिज्जी, ऊ कुल बतिया ना, ये बतिया ई है ना कि यस रहत है, चार जनी जावा जात है, बैठ के 1 घंटा बतकही होई जात है, बातचीत होई जात है, और बस रहत है, घर में गयो, घर से बहिरे, बहिरे से घर में, घर से बहिरे, कहूँ आवे जाए फुर्सत ही नहीं मिलत, ना मेल मिलाप केहू से हुए जिज्जी। अच्छा जिज्जी, जाइत है ना, भतारा काटिन बिलारे से आगा काट दिही, देखो का हुआ था। लेकिन बताए नहीं, नहीं, ना हो सब चलती। ए जिज्जी, वस हुआ तो ललका कहते कि आओ चली जिज्जी, नहीं आओ चली दखिनहा। आवाज नहीं कहीं अक्को टुआ का अकेले चली गई। अच्छा, जो भतरा काटी कहिया, कान कौनो कामे जाती, का जानी केहू से मिले भेटाई जाती कि कौनो कामे जाती। अरे मोरी मैया, ई तो गांठ गोभी देखो केतना कुलिया है। वाह गिर्राऊ भैया वाह, फूल उल तो तू बहुत बढ़िया बढ़िया बैठायो, लहसुन बैठाए हो, पालक मूड़ी मूड़ी बोए हो, गोभी बैठाए हो, ये ई तो चुकंदर हो बैठाए है दादा। ई तो गांठ गोभी बहुत बढ़िया है। भैया बहिनी लोग, गांठ गोभी के सब्जी हमें इतना नीक लागत है कि का कही। और वहरिया देख ली कौन कौन बियरहा बाती लगाए है। ई तो पात गोभी हुए, लेकिन वहाँ तो पता ही नहीं लाग। अरे दादा रे दादा, ई तो तरोइया के खेतवा महिया ई तमाम तरोई अंदरवा फरा है, यही कोहड़ा, यही तरोई, ये पतिया के अंदरवा कुल लुकान है। लेकिन दहिजरा पूत जितना कलुआ बतावत रहा, उतना फरा नाई है। ए दाई, दाई हो। का हुआ भैया, हम्मै बलावा था? अरे दाई, तोहरे उहे तरोइया लौकिया के कोहड़वा खेतवा में पता नहीं काहे कौन मेहरारू हो गई है। अरे दादा रे, अरे बाप रे, बहन औता है, कवन भतार काटे हुआ जाए पहुँच गए। जाओ दाई, देखो के हुए। अरे भैया, हम तुरंत जाए थे दादा, तुरंत जाए थे। भैया, अब आएगा मजा। अरे ए भतार काटो, ए! अरे बाप रे, भागो, लागत है बुढ़िया आवती है। अरे रुको, रुको, ए भतार काटो, रुको। अरे का हो दाई, हम तुरत नाई रहन, कुछ जानियो? तुरत नाई रहे तो कौन तमाशा करो भाई, आयो हमारे खेतवा में यहाँ? अरे दादा, ई कलुआ दहिजरा पुतवा के लागे। कौनो बियरहा ना बाती रहे, वहाँ में बजाई दी दूसरा। अरे गोर लागा हो, हमारे खेतवा में यहाँ ललका तुरत है हमार सब्जी। का भा बूढ़ा, का भा? अरे पहले है देखा है ललका का आदत, हमारे खेते में यहाँ हली रही कुछ सब्जी पूरा बियरहा बाती। अहि रे मोरी मैया, जाओ ललका, जाओ, काव कहाई तुहैं। नाही हमार जीजी, हम बतावत रहन, हमार पेट गड़बड़ है, हम जात रहन वैसे। अब दुलहिन तोहे बताओ, वैसे जात रहे तो वहाँ नहीं मिली, हमरे खेतवा में कैसे मिली? ये तू तो रहना अपने आँखें देखा ना, तुरत रही नहीं हुई। का भा काकी? अरे भैया, हमारे खेते में यहाँ हमार बियरहा बाती तुरत रहे। जाव ललका भौजी, काव कहे, तुहूँ अतने उमर के होई गयू, लेकिन तनिको बुद्धि विचार नाई है। ये कलुआ दहिजरा क पूत, तू कहिस रहा जाओ खेतवा मारे कुल्ले लाग है, हमें कुछ नाई रहा, बझाए दीस दहिजरा क पूत हमें। लेकिन ललका जिज्जी, तुहे ऐसा नाई करे के चाही, केहू के बियरहा बाती में हाथ डारे के नाई चाही। का होई गे दाई? अरे भैया, देखत हो, हमारे खेतवा में डाँका परत रही है। बहुत बढ़िया बा भैया, पकड़ाई दिहन हमें ना। दहिजरक पूत कलुआ खेला खेलिस। दाई छोड़ दियो, छोड़ दियो दाई, अब हम ऐसन गलती नाई करब, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। छोड़ दियो हे अम्मा, छोड़ दियो, रहाई दियो, एक दाई माफ करत है भगवानो। दोबारा ऐसन करिहैं तब ना छोड़ेउ अम्मा। ब्याह बातिन ललका के केहू के नाई हाथ लगावे के चाही। अब दुलहिन तोहरा सब कहा था, तो हम ना छोड़ दे, तो हम ना छोड़े तो ना। गजब कलुआ दहिजरक पूत हमें बेइज्जत कराइस। भैया, कल्लू से पंगा लिए चली रहा, आज इनके समझ में आई गई। चली जाओ, हमारे खेत में दोबारा ना दिखाई पड़ो।